सुनाबो नाई करत, इन्हन ते एकदम। ई बताओ बुढ़वा, एक दुपहरिया के सीजन ह, अब आमे तरे बैठ के और चिल्लात है और कन्नी से सोवे ना पदरो मचाए है। जब चाप भया त अब सौता काहे ना? का चिल्लात है भाई, सौना चुकरत है? ई कहत रहे, अच्छा, उ छोटकी कहाँ गई? तोरे हम छोटकी के साथ सटल है? एक सुबेरे से बजारे निकली बा, पता न कहाँ गए, का करत, कहाँ ना कर रहा। अरे, तो हम यही सोचे, वो पानी चाहत रहा। जवन चिल्लाना है 12 घंटा, तो उहे एक लोटा पानी लेके पी रहे हो। आय? ओके ना तो वो कहाँ जात, कहाँ ना हमरे पीछे में सब रहा था। करी मौसी के लिलगा ले जे, आखिर गए कहाँ सुबेरे से? जा हेरा कहाँ गए? और हमें चिल्ला जी सुता दे, और किया और मार, समझे रहा। अरे पनिया! ले पी ला। बाप रे बाप, ई त आंधी तूफान किने आवत है और आतंक मचाए के चली जात है और ये करी मौसी के लिलगा ले जाए, छोटकी पता नहीं कहाँ गायब हो सुबेरे से। हाँ हो, पहुँची जात ही अब घरे, बहुत गर्मी लागत हो, एकदम थक गल ही, धूपे में एकदम परेशान है गए इतनी गर्मी। एक तो घरे बताए के नाहीं गए है, तो अबहिन पता तो है घरहूँ सब बुढ़ऊ चिल्लात होइहन, खोजत होइहन कि कहाँ चली गई है। तो अब घरे बताए ना है, जात ही घरे आराम कर लेब थोड़ा, तो फिर तोहें फोन करबे, ठीक हो? ठीक हो, ठीक हो। बाप रे। अरे बाप रे बाप। अरे, इतना गर्मी रहा कि हम तो एकदम थक गए, हमरे बड़ी गर्मी लगा। अरे, बाबू, बाबू, बाबू। अरे, बोलो, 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 इधर आओ, इधर आओ, पानी, छुटपुट, पानी लेके आओ, पानी लेके आओ। का भइल, का भइल, का भइल? अरे, उठो, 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 उठो। अरे, दीदी, पानी लेके आओ, पानी लेके आओ, पानी लेके आओ, ला, पानी लेके आओ। लागत बुढ़वा मर गया। अरे, नहीं। ए, बुढ़ऊ, एक मिनट। अरे, पानी, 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 पानी लेके आओ, पानी लेके आओ। अरे भूत आ, ये कहाँ गई रे? भूत आ रे का? अबे साले। करे। ई बतावा, चोकरत रहा, अपने टाइप फर्क देखा पड़ा, कितना गहना पहिन के आए बाटे। एही देख के तू बेहोश होइ गल लला है। कुल गा, खेत बाड़ी, घर दुआर, कमाई, कुल गा, कुल गहना आइ गया। हमें पता रहा, पता रहा, करी मौसी के लिलगा ले जाए, उ सरवा गा है, पैसा पूरी कमाई कमाई के एके भेजत रहे, जौन की पूरा 2 साल के कमाई रख के इतना गहना पहिन के आई है। अब तो हम बर्बाद हो जा। एक तो मोदी सरकार खुदे कहत है कि गहना जिन खरीदा, पेट्रोल कम भरावा, काहे तो अपन देश कम से कम सुरक्षित रहा। हमरो सुनला पहिले हम। तोर का सुनी, तै घर बर्बाद कर दी, केहू के नाई अरे सुनी तै। खेतवा घर बिचाई गया होई। उहे बात ना। हे भगवान, हम का बताई, इन्हन तो अच्छा, लेकिन मजे के महंगा होए ना। अरे, कुछ तू सही काम करत हू। उ जौन बा तोहार आदमी ना, ओके अंदर में धई धई धोवत हू। धोए के बाद लिया के, मतलब, कम से पैसा करो, कमाई दे देत हन। और एक हमार नदी गाड़ा बा, निचकटवा पपिया, उ खाली घरे के चक्कर में पड़ा रहे। और ई बुढ़वा खाए दवाई के चक्कर में पड़ा, कुल जितना कमाई रहे, कुल बुढ़वा गाड़ी लिया के भाड़ देत था। और एक बार सुना, ये हो रे, एक खे, ये लिया के रखे बा, 10 साल हो गया, फिर आज तक कहा के खरीदवावे, एक न दिवा कोनो चीज। और ई बुढ़वा काहे गहना और थोड़ा जिन दिवावा, मोदी मना करे, इनके भी ना मोदी बना कर देखा। आखिर में कुल कमाई लिया देखा, देत हन, गहना बनवाए हैं कि ना बनवाए हैं? ये सोना तो हमार बचिया। अरे बाप रे, तै त 1 लाख के पहिने है, तै के अबही नाई संतुष्टि बा। और ये देख कितना। हाँ, तो हम 1 लाख पहिने ना, 10 लाख से कम ना हो, 20 लाख से, समझे? तोहरी के नाई पतो हम मिलिया, हम तो बर्बाद हो जावे, हे भगवान। हाँ, तो अब से अगर का एक दर्द टिकिया विदा तर सबा, और हाँ, अब चाहे तू मरत रहा, चाहे जियत रहा, 1 रुपये के दवाई दिवाई ना, हम कुल जुटा जुटा रखब, ना केहू खर्चा देखब। अब हम अपन गहना बनवा में रखब पहले। सुना तो हमार बतिया तो सुना। अब का तोर सुनी, सुनाओ, सुनाओ, का सुनाई बीते? अरे तोहे पता नाई हो, ई जौन सोना हो ना, ई खाली सोना जैसन दिखाला, ई सोना ना हो, ई सब हो आर्टिफिशियल, एकर नाम हाँ, सही कहत है, हमसे झूठ केतना बोलत है, सोचत है बुढ़ऊ। अरे। बोले ना, तबे के नाते। अरे, यह देखा, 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 तो तोहरे बिना लिया है। यह देखा। अब की नेटाइए जाए तो अब जे वैसे। ये का चीज ने खाया हमसे, बता, नेटाइए दाब दे, बता देती। यह देखा लियाल है। या देखो दीदी, तोहरो बिना लेके आयल ही हो। हर शादी में अलग अलग पहिनल जाई ना। ए देखा, सब शादी में अब की सही में दाब दे। हेलो। अरे बाबा, छोड़ रे। अरे छोड़ रे। अब नौटंकी जिन देखाया। अब के ना हंसुआ मुंह में मार, हमार दिमाग खराब बा, देखे बा, समझे रहा। देखा, देखा, देखा। अरे आर्टिफिशियल हो ई सब, ई सब 1 ग्राम गोल्ड ज्वेलरी हो। हमें भी दहा ना। हाँ, ई तोहरे बिना भी लिया ली, देखा हम अकेले बिना ना लिया ली। सही सही बताओ, लागत तै कौनो धंधा करत ही, लागत कौनो के लूट के दुकान लइके आई है ना? अरे, रुका, तोहे फोन लगावत ही, हम तोहे फोन लगावत ही, सोनारे के दुकान का इतना लूट लिया ही। अच्छा, रुको, रुको, फोन आई थे, कैसे बात कराई दी हम? अरे, जहाँ से हम मंगाए है समनिया, ज्वेलरिया जो हम मंगाए है, हम हुआँ से तोहसे बात कराए देई तो तोहे यकीन हो जाए। अच्छा लागे ना? देखा। अच्छा लागे। या देखा, ऑर्डर करके मंगाए है ऑनलाइन हम, घरे बैठे पैसा भेज दिया, घरे हमरे सामान लाई के छोड़ दिए, लेखा फोन लगाए है। और जो सुबह से गए रहू? ऊ तो गल है हम पर दुनुआ के शादी में जोन रहा ना, बात करा। हाँ भैया, तोहसे हम सामान मंगाए रहे ऑनलाइन घरे बैठे। हाँ, भैया, मैं तुम दे के आ रहा ना। हाँ, हाँ, जौन अबहिन दे के आए हैं, ऑनलाइन मंगाए रहे हम्मे, सामान दिहा है ना? हम दे, ए, पहले ही बताओ, ई सोने का एक नकली हम? भैया, ये सोने का ना हो, सोने जैसा दिखात है ना। हाँ, तो उसमें जो है कि सोने का पॉलिश चढ़ा होता है, मैं 1 ग्राम सोना रहा था खाली। हाँ। थोड़ा सा देखे में लागत है कि पूरा एकदम सोने का। अच्छा, सही सही बताए, ई कितने में है कुल? अरे, कुल मिला के इनका 4500 से 5000 का बस मिला अभी। अब यकीन भयल तो है? तोहर तो है ही कम से कम 6-7 हजार के हो, मतलब कुल मिला के तोहर एक्कै हो। ई 4-5 हजार में है? हाँ। तो कहाँ से लिया है ई कुल? ई हम लिया ली वैशाली मौर्य हइन कैसरगंज के, ऑनलाइन एकर ज्वेलरी भेजल इन सबके घरे घरे। बस हम्मे उनके मोबाइल से लेके व्हाट्सएप पे और स्क्रीनशॉट भेजे के होला। उनकर यूट्यूब चैनल हो वैशाली मौर्य कैसरगंज के नाम से। अच्छा, तब वो मतलब यूट्यूब से नहीं अपने मतलब दुकान पर भेज देती जो मांगत था जो नाही, तो उनके यूट्यूब चैनल पे जाए के स्क्रीनशॉट लेवे के होला, जौन पसंद हो तोहे, उनका नंबर दियल रही, उनके नंबर पे व्हाट्सएप भेज दा और पेमेंट ऑनलाइन कर दा और आपन पूरा एड्रेस भेज दा। उन तोहे जौन चाहे कौनो दुनिया में तोहार घर होई, उन तोहरे घरे तोहे पहुँचवाए दइहन, वो भी मात्र 8 से 9 दिन में तोहरे घरे। और अगर नजदीके कहीं हो तो फिर 2 से 3 दिन में तोहरे घरे पहुँच जाई। और ये सब कभो खराब नाय होत, इतना बढ़िया हो। तब तो सोना खरीदे के जरूरत ही नहीं है। नाही, शादी ब्याह में जा बढ़िया झकास से, ओकर तोहे पता ना हो। अबहिन हम जब तैयार होके गए, हम पदुनुआ के शादी में रहे। अरे, जौन आदत रहा है। बाप रे बाप। ए बुढ़ऊ, अब हमहू कहूँ जाब ना, तो पूरा हार और चूड़ी और अंगूठी बड़का बड़का लेबै और पहिर के जाब, जे देखे लगता ही रह जाए। अरे पतोहिया, तब तो तै बड़ा अच्छा काम कर दी। हाँ। कम से कम ई तो 1 लाख के खरीदे रही, हम तो सोची 10 लाख के खर्चा कई के आवत है तै। मतलब 4-5 हजार में इतना? हाँ, एकर देखो, लॉक देखा एकर, एकर जैसे देहिया से सोचे कोई पहचान ये नहीं, पतोहिया, हम पहिन लई का एक? हाँ, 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 बिल्कुल पहिन ला, ला। पतोहिया तै पहिना रे। ला दीदी, तोहूँ ला ले ला। बुढ़ा गया है, इतना महंग पहिने है, और तो पहिने के लुगाई अरे है। देखे पहिनाए दे, कम से कम नाई सोने के पहिन पावत है, तो ये पहिन ले, तई बंद कर। अरे बाप रे बाप। ला, ला, तोहूँ पहिन ला एक ठे। ई तो बहुत बड़ा आदमी हम लागे लागब तब तक। हाँ, यही मारे तो हम सेठानी बन के देखा, केतना नहाए धोए ले। अगर कहा कि उ कुकुर से इंसान बन जात, इंसान न बने। काहे, हम सेठानी ना लागत ही का तोहे देख के? हाँ, देख, तब की पता है, हमार तो काम खत्म, हट यहाँ से। अब हमार तोहार बात अलग बना, कुकुरे, बिलारी, बकरी के बात अलग रहा। ए! अच्छा बतावा दीदी, पहले हम सेठानी लागत ही कि ना? हाँ, तो उ तो लगता ही हो। पतोहिए, तै तो एकदम आज एकदम ना अपने मौसी की नाई लागत है एकदम। अच्छा, मौसिया सास के मौसी के? मौसी, अपने मौसी की नाई। ई छिनरहवा बुढ़वा, अपने छिनरई से बाज ना होए। एमे मौसी जरूर लिया दे छिनरहवा। ए, एकरे मौसी के बात करते, तोरे मौसी तो ओकर मौसी चाहे हमार मौसी भाई तक कहीं ना। हाँ, तो चल, ई कहत है ना, दे, हमें पहले देखे दे। इज्जत से, इज्जत से, समझा तो होई लायक ना आई बा। ई ना, ई एकरे मौसी बिना, एक तोरे मौसी बिना गिफ्ट देबई ना, हम रखे रहे घर में। छिर्रई छोड़ के और अपने बुढ़ाई पाए जा, नहीं तोहार मारब ना छिर्रई, तो उठुआ हो जाए, समझे रहा। गाड़ी बकवास जा खरीद ले। हम तोहे यूट्यूब चैनल बताए देथी, वैशाली मौर्य कैसरगंज, बस यूट्यूब पे सर्च करा माइक पे, और ए, उसके बाद तै जो पहले घर में, तै हट, हट, तै हट। और हमारे इनके मौसी जो मैं खत्म कर, हमारे मौसी के नाम लिहा जी, हाँ। और नहीं तो ये ऐसा है। हाँ, पकड़ के मुँह उठो उपाल, समझे रहा। हाँ, तै जो। हाँ। तो वैशाली मौर्य ये तो, ये पहले सुन, हाँ। तै अच्छे समय बताई दे, हम वहीं से ऑर्डर करके ना, हाँ, तोरे तो मौसी के दे। बस मोबाइल उठावे के हो, हाँ। और ओकरे बाद में यूट्यूब पे जाए के हो, हाँ। हैं, ऐसे यूट्यूब पे दिखाओ हमें, हाँ। और ओकरे बाद में बस माइक पे ऐसे कहे के, वैशाली मौर्य कैसरगंज। आइ गल? अब यहीं पे बस हाँ, हाँ, आइ गल। हाँ, तो बस यहीं पे सर्च करके आइ गल तुरंते, चैनल सब्सक्राइब कर दो, और हियाँ से तोहें जौन पसंद हो, अपन नंबर दिए लो, और स्क्रीनशॉट भी लेके व्हाट्सएप पे भेज दो। और वो लेके आई जी हमरे के यहाँ? हाँ, तोहरे घरे लाई के दे दइहैं। जी के मन करे उतना गिफ्ट दा, और कोई पहचान न पाई कि सोना ना आए। पहले, सबसे पहले न पतोहिया तोरे मौसी के दे। अच्छा। अब जा तू ना, पानी वानी पिए, हाँ। और तोरे मौसी के ना गिफ्ट हम देबे, खुश हो जइहैं ना। पैसा हम जब तू टेंशन जिन ले, हाँ। 3-4 हजार ना, 5000, 7000 लागे ना, इतना गहना अगर मिले तो हम बिल्कुल देबे। ठीक। और ना, तू अपने मौसी के ले जाके दे दी। ठीक। हाँ, जा, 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 जा। जाती हम आराम करे। हाँ, हाँ, हाँ। ठीक। छोटकी रे! कहाँ गई? का हो दीदी, का कहा तोरे घर में कब्बे से हल्ला होत रहा के था बिना? ओ हमार बुढ़वा ना, जैसे हमारे छोटकी के रहे लेके आ रही ना, और हारो खरीद लेके आई है, तो वही देख के बेहोश हो गया रहा, वही बौराए के रहा, वो चिल्लात रहा। ये बहिनी कितने का आयल हो? का करबू? सोना हो गिलट हो? सोने का। लेकिन हमरे ऊपर अच्छा लागे ना, देखा। 15-20 लाख का होई ना? हाँ, 15-20 लाख हो, लेकिन तोके हम 2000 में एक दे देब। और चाहे बतावा। बेवकूफ बनवा था का? आ? चाहे? सही बताओ तू। हाँ, 2000 दे देब एक के। बस 2000 के? हाँ, 2000 सही खोले लू, बताई, मतलब दे देब। बस एकर कीमत 2000 है, हाँ? हाँ। अरे तोर छोटकी कैसन? अरे ते हमारी छोटकिन तो लइका आए है गहनवा इतना, अपनो देखा पहिने बा और हमहू भी दे लइका आए है और बुढ़वो भी दे ऐसे ही एक मोड़ के चैन लइका आए है, बुढ़वो पहिने बा। और देखा कई ठे हाव, देखा कितना बढ़िया बढ़िया हाव हार। इतना गहना पहने हो? ना पहिने के? मतलब बहुत महंगाई चलत है, ऐसे हमार ससिया ऊपर नीचे होत है। हाँ, तो महंगाई चलत है, लेकिन ई न जानत हो का हो? ई मतलब सोना के टू कॉपी हो, गिलट हो। बतावा इनके, बतावा। अरे, ई जानत हूँ, हम ऑनलाइन मंगाए है। ये सोने जैसन खाली देखाला, जैसे शादी ब्याह में जाए के हो, इतना महंगाई हो गल, ऊपर से मोदी जी सोना खरीदे ना मना करे हैं, तो अबहिने हम अगर सोने के लेवे जइबे, इतना पूर गहना बीसन लाख रुपया के मिली। और ऊपर आए। हाँ, और यही मारे हम एक ठे मोबाइल पे यूट्यूब चैनल पे वीडियो देखे रहे, वैशाली मौर्य कैसरगंज के नाम से, उन्हीं के चैनल पे गए हैं और उन पर नंबर दिहल रहा, वही नंबरवा निकाले हैं, स्क्रीनशॉट लेके उनके नंबर पे भेजे हैं और पैसा भेज दिए, उन हमरे घरे ऑर्डर भेज दीन है। तब हम ले लिए, हमरे भाई ब्याह पड़ा। तब देरी के थवी करबू, फट से दम ऑनलाइन पे जा, तुरंत दम करा, तुरंत आए घरे पहुँचे। हाँ, कह सकेला। अब जो नात रिश्तेदार गाँव पुर देखिए, देखते ही मर जाइए तुरंत ही, कहिए इतना सोना करे आई गए बा। हाँ भाई, हमरे शांति मिला, हम तो सोचे कुछ सोने के लिए हमरे अब अगर लेक होय, ऊपर नीचे होत रहा। रहा ये थी? 1500, 2000, 1000 रुपया अगर लेक होय, तो 3000 हम दे दी भाई। हाँ। एक आध हजार मुफ्त, जने मुफ्त मिल जाए। हाँ। 3000 दे देब हम। बस। हाँ। अगर लेक होय बतावा, 3000 दे देबे काखे। हम जाई पैसा लेके आई? हाँ, जा लेके आओ। जा लेके आवा। अगर ना लेक होय हमारे यहाँ से, तब भाई आप जरा यूट्यूब पर चैनल पे जाओ, सर्च करो और तुरंत स्क्रीनशॉट मार के व्हाट्सएप पे भेजो, तुरंत तोहरे दुआरे आई जाए। हम जाते पैसा लेके आइब ना, हमरे चक्कर आवत है देखे के बाद। जा, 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 जा लेके आवा। जाते पैसा अपने दुल्हा से मांग के लेके आइब। हमके कुछ मिल जाई, हैं, हमहू लोग के। एक तो यहू हो सकला कि घरे हमहू लोग प्रमोशन करके इनके बताए के हैं और घरे मंगाए के और 1500 मिल जाए। हाँ, 1500 हमहू लोग कमाई सकेला तब तो। अब ये काम कर जा, हाँ, चला। अभी ये अब आवा। चला, चला, चला। ए कक्का, जय राम। खुश रहा, खुश रहा। हमार पैसा दे दे लागत तू अब। बच्ची, का हो ना, पैसा ना हमरे पास आए, कहियो और ले लेना। तू रोज चूतिया बनावत, आज चूतिया ना बनाए पउबा तू। आज हमें पैसा चाहे, चाहे जौने हाल है, पैसा चाहे। कहत ही बच्ची ना, हमरे पास पैसा ही ना है, ऐसे मैं नहीं तुरंत तोरे घर में हम जमा कर दे दे। तोरे पास पैसा ना है, तब कहाँ से सोने के चैन तू बनवा ली है? ई? हाँ। अरे, ई सोने के ना हो रे। हाँ। ई हमार पतोहिया लिया के हमें गिफ्ट देहे से। जब गिफ्ट दे, जब सोने के ना हो ना, हाँ। तब दे हमें के। अरे, ई देहे से ऊ, ई जानते तै कि अगर चाहे तो तै के हम मंगाए के दे देबै। ई ज्यादा महंगा नहीं आए। चाहे ज्यादा महंगा हो, चाहे सस्ता हो, उससे हमसे मतलब ना हो। हमार पैसा दे, नहीं चैन दे हमें। चल अच्छा, यही कि नहीं तैके मंगाए के ना, एक ठे और दे देबै तैके। नहीं, हमारा अब्बा चाहे, तोहार आज बिहान हमें ना चले। हाँ? आज ही चाहे हमें। अब हाँ चाहे? हाँ, अब्बा चाहे हमें। बिहान ले ले ना। बिहान चले बहकाओ जाना। हाँ, हाँ। ए बुढ़ऊ, हमार पैसा दा। तहु ई समय आवे के रहा। हमें बहुत इमरजेंसी बाटे, हमार तुरंते दा। भौजी, तो कितना ले हैं? 5000। हमारे 1000 ले हैं। चल बिहान दे देब तोहर ना। हमार अब्बे चाहिए, हमें बहुत इमरजेंसी बाटे। ए, देखा, ना, ई पैसा हमरे बिहान केकर पैसा देबा? ई, वैसे ही, तहु चाहे का? तहार पतोहियो पहिरे रहेन दुनो, हम देखे हैं। और तौने कहा तो राजू, पैसा ना हो घरे में। ए, हाँ, हमार पैसा। मेहरारू पतोहू सबके तू बनवाए देत है निक निक, बतावा तू। तहु चाहे का? हमें इनकी जगह पैसा चाहे हमें। पैसा ना हो बच्ची। असली हो। तू हमार ये दे दे, हमार पैसा पड़ जाई। ये दे दे। 1 मिनट। ए छोटकी, छोटकी रे, आवा तब है ना, दिवाई देते, जब तू सब ना मनबा तो का बताई हम। चाचा, कितने खाओगी? अब तो है दे, वही उतना ही। हाँ, बुढ़ऊ, बतावा। यहाँ, यहाँ, बैठ, बैठ, बैठ। यही कितने खाओ? 500 रुपया का हो। 500 खाओ? हाँ। जो एक लेके आओ तनी ते। अच्छा। तो है ठीक है, दिवाई देते ही हम। हाँ, हाँ। हमार पतोहिया ना, नया दुकान खोले से ना। कहाँ के? इन्हन के कैसे चूती बन? आय? कितना के, कितना के? जैसे कहा तोहई हम सिकड़ी दिवाई देत है भाई, आज जब ना मन पर पैसा मांगत है, तैसे में हमरा सिकड़िया हाउ कितने का? आय? कितने का? ई? हाँ। ई 1500 का। 1500। ले। ले, ठीक ना? जा, तोहर पैसा पट गया, जा। पैसा पट गया ना? जा घरे पहिने आराम से खोल के, पैसा पट गया ना? भगवान तोहार भला करे। जा। हमार पैसा पट गया। हाँ, जा, जा। हमार पैसा दा, पैसा। तू अपन लाए कि ना? एक काम कर, ए पतोहिया खोल है, खोल। अगर बेच दे तो का बोला, फिर 50 लाख मिल जाए। 50,000 मिले तो। ले, पैसा पट गया ना? हाँ, ठीक बाटे। हाँ, ठीक, जा, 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 जा। ए बुढ़ऊ, सही ना हुआ? हाँ, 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 जा, पैसा पट गया, अब जा। यही लगले सोन रानी जा। हाँ। चल, कम से कम इन्हन के दे दे, हमार 500 एहर, 5000 ओहर बच गए ना, आराम से। ओकरे बाद एक मिला के 500 पट गए, एक मिला के 5000, मतलब 500 तोर रहा होए ना, तो 500 ओकर बकिए ही हो। जाए दे सारन के, लेकिन पतोहू ने, हम्मे बिना एक और दे दू ना। ठीक, हम ऑर्डर करके मंगाए थे। हाँ, चला, और पैसा हम दे देते हैं ना। ठीक। जा, और लेकिन आज ही ऑर्डर कर देना। ठीक। बिहान हम जाब ना, तोरे मौसी की है ना, जाब हाल चाल खाली ले, गलत जिन समझू। हाँ। और लेकिन मंगाए दू ना। ठीक। हाँ, ठीक, आज ही ऑर्डर करू। ठीक। जा। ठीक। दू ठे हार। हाँ। और एक के हम्मे बिना ना सिकड़ी। ठीक। ठीक है, ठीक है, जा, जा, जा। अरे बाप रे बाप, अब तो ओकर 4500, ओकर 500, मतलब 5000 बच गए। उतने में ऑर्डर करके एकरे मौसी के पटाई और उहू के मौसी के, अरे राजा, दोनों जने के पटाई और वही हार दे के प्रपोज करब और हमहू रंगदार बन जाब मोटकी सिकड़ी पहिन के। और वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक करत जा और शेयर करत जा। और भाभी आवा, फट से नंबर बोला आप। नहीं। तो भाई वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो के लाइक शेयर फॉलो करत जा। और भाभी पहले आपन यूट्यूब चैनल और कैसे मिले वो बताई दो, यूट्यूब चैनल बताई दो। हेलो फ्रेंड, मैं वैशाली महर हूँ कैसरगंज से। सोने से कम नहीं, खो जाए तो गम नहीं। आपको मेरे पास में पैर से लेकर के सर तक की पूरी ज्वेलरी मिलेगी, जो कि पूरी एकदम रियल गोल्ड की जैसी रहेगी। और अगर आप उसको केयर करके इस्तेमाल करते हैं ध्यान से, तो सालों साल चलेगी, ठीक है। तो और अगर आप लेना चाहते हैं तो उसके लिए आपको करना पड़ेगा, लिंक इस वीडियो में हमारा यूट्यूब चैनल का दिया रहेगा, आपको उस लिंक पे क्लिक करना है। और अगर नहीं लिंक तो आप सर्च कर सकते हैं, वैशाली मौर्य कैसरगंज के नाम से मेरा यूट्यूब चैनल है। उस पे जा करके आप स्क्रीनशॉट, जो ज्वेलरी पसंद है स्क्रीनशॉट ले करके हमारे दिए गए व्हाट्सएप नंबर पे आप भेजें और घर बैठे ऑर्डर करें। एकदम। जी। पूरा। आप पेमेंट ऑर्डर पहले करना पड़ेगा। पेमेंट करने के बाद 6 से 7 दिन में डिलीवरी आपके घर पे पहुंच जाएगी। इसकी 100% जिम्मेदारी हमारी रहेगी। बस का देर लगाए हैं, तो फटाफट आप सब जा जा सर्च करा यूट्यूब चैनल पे, ओकरे बाद आप सब मंगावा घरे बैठे, ठीक ना? धन्यवाद।